बड़ा अजीब मनई है यार। तोका कहत ही केउ कहे जिन आवा करा, तू सब तोका 20 दाएं समझाए, हमार तो हंसत खेलत जिंदगी चलती है, चले दिया। कस हो कौनो तकलीफ है? का यार, आधा अधूरा सामान लइके तू भेजवा द्या, वापस करे का, आधा यूज करे, का बात है भैया? हुआँ तोहार घरा तोड़ के मन ना भरा, हियाँ उ आइ गया। अरे का, ए नाही रहीन। हाँ। एकहू जनी के रहीन के यही। एकहू जनी के लाए देहा। अरे यार भैया, एका सामान आपे ले यार। अरे यार, कहत ही हुआँ झगड़वा। मतलब हम ना रही थी, हमरे पीठ पीछे यह दहिजरा के नाती करत रहा, झूठ अरे, इहे झगड़वा ये हुआँ उ लगाए रहे, तू रिसिया जाती है। अरे यार, मनावे तो जगह देबे कतौ कि हियाँ पहुँच जा तू। अरे भैया, आधा आधा सामान यूज करे, हमका का मालूम है के ही? अरे यार, कौन आधा सामान, कौन पूरा सामान, कौन यूज करे ही यार? अरे दुनिया के सामान ही लेहे रहा, लेडीज आइटम दे रहे भैया, हम ऐसा सामान का पैसा हमका दे दिया। एक तू पहले भाई, चाहे वो देखा जा। अबे भाई भगवान की, अरे सारे हुआँ त मारा नास लीप दे रहा, अबे नैहरे जात यहाँ रिसियाई के। अरे तो ये भले जाए, तो ऐसे कर्म है, तो वो का जरूरत है दूसरे के मेहरारू लिया जाए के देवावे के? अरे यार, हम केकरे मेहरारू के लइके रहे यार? अरे नहीं रही, जेके समनवा देवाए रहा है, वो लौटाए के। तोहरे सबके चक्कर में हमार घर टूटत है। देखा भाई, हमका चाहे नहीं करे, क्या हमका पैसा दे दे, हमका सामान रखा। अब हम उबियाई जे। अरे यार, कौन सामान? ओह दिन आया कहा 50 रुपया दे दे, आज तू सामान लेके आया। यार, हम केका लिया के देखत हो, तू वो फोटो सोटो कुछ धरे यहाँ? नहीं, ये नहीं रहीन भाई, दूसर रहीन। अरे यार। जब डोल जाए, देखा दहिजरी के नाती केतना आदत खराब बा ना, एका मारे कोई चप्पल चप्पल ना, तो दिमाग गजब हो जाए। अरे, हम कहत है, तू इनके कहन कहे आ जाती है? का हुआ, झूठ बोलता है? अरे, झूठ ना बोलता है, सरपंच झूठ बोलता है। अरे, देखो भाई, झगड़ा जिन करा, पैसो हमका दे, हम चली। तू चला जाओ ना, सारे तोहार साइकिलिया फाइकिलिया, हमार घर नास होता, तोका सारे तोका पैसा के लागी है। अरे यार, सामान तू खरीदवाया, लिया गया, तब तो कहे हमरे वाइफ है, तो हम तो दे दी सामान, हमार काम है दे के। मतलब हमका इतनी गर्ज पड़ी है, जेकर लिया गया, अब हमार वाइफ है, कि तोका पैसा दे तो सामान देबे यार। कहे मेहरारू हमरे है, हम वही दे दी भाई, तू ही देवा। अरे यार, मेहरारू तो हाय, एक तो तू हमका उधार दे दे, हमका न जान न पहचान, मैं तेरा मेहमान, तू आए के आए, आया के हमका जानत है, हम तोहका जनबे नहीं करी। अरे बिना जाने सामान लेके आए ही तोहका दे यार, लौटावे, ऐसे बतियात है। अरे यार, जिन नाश करा यार। इनका आदत खराब है, अच्छा भाई, आदत। तू आदत से बाज ना हम कहत है, तोहरे चूड़ी ऐंठ देत हैं, तोहार घर टूटे से इनके फायदा होए का? इनके तो कमवा ही है, तो तोका तो समझे नहीं आवत है। वह हाल यह है कि कितना समझाई, तोहार बुद्धि गोड़न में है। आ तोहार बुद्धि तोरे मुँहे में बा? आज तक कोनो दिक्कत देखू हूँ? अबे तक रहा के कोनो दिक्कत देखू हूँ? आ देखत है तू दिन के दिन, रात के रात गायब बात, कौन दिक्कत और जानी? अरे दिन के दिन मतलब धंधा पानी में गायब है, रात के रात कहाँ, रतियन तो घर ही रही थे। देखत अच्छा है भाई, 10, 11, 11 बजे झगड़ा रात। तू सब आपे पे करा भाई, लेकिन हमका चले जाए। भाई जौन दवाई दे है ना, इनका तो मान ला ठीक है, हम जात है। जाब तो ओकर तो पूरी जिंदगी न भूलब भाई। नहीं, नहीं, ऐसा है भाई, हम पैसा संतोष कैली, अब जान लीन कि पैसा न मिले। अरे तू पैसा, दोबारा मिलिए, तू पैसा, तू तो पैसे संतोष करता है, हमका लागत है हमका इनका संतोष करे के। अरे ऐसे करबो के यार, तो संतोष न करबे। चार चार ठौर पाले हैं। उतार के चला जा हियाँ से, तू डोल जा हियाँ से। बतावा, चार चार ठौर पाले हैं, अब तो कोनो जरूरी है ई सब करब? हैं? होश न ज्यादा, होश न ज्यादा, तो बड़ा अच्छा भवन चले। देखा जिन पर अगर हियाँ जान ला, ठीक होए ना। आ, यहाँ लुबुर लुबुर। तू हो दूसरे कहे में, जा, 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 भाग, जा, भाग, जा। का बिना तोरे ना रह पाऊ का, भागा यहाँ से। आ, यहाँ पिचाल इनका दिमाग खराब है, मेहरारू इनका चार चार ठो फुल्की, चार चाउमीन खियावत है, इनका है जलूटू कहाँ है? ए, हे, तनी कहाँ तू इतना दिन के उ वहाँ भाग जात या, काहे भाग जात या? काहे ना भाग जाए, चार चाउमीन तू खियावा। अरे चार, अरे केहू के ना खियावा तो सारे पिचाली हैं, उनका कबो नहीं पिचाली ना, झूठ जिन बोला, बुढ़ापा हो के यहीं आग लगावा तू का दाई। अरे बुढ़ापा ये करते हैं, तू कहाँ रिसिया जात यहाँ? जात है हम अपने नैहरे, और कहाँ जा पाए? जिन जा। नहीं, तू हट लेना है, अरे नहीं तो का भाई, आज हमार मूड जिन खराब करे, बता दे। चाट चाउमीन सब लाओ, काहे भी नहीं हमका ना चाहे, तू अपन घरे रहो, अपने नानी माई के दिया। अरे हम कहत है जिन जाना, हम जाए देब ना। कैसे ना जाए देबा? हट जाए ना, तो हट में रोड दे मर जाबे, भगवती। हम जाए ना देब ऐसन। हाय जलूटू। इतना पैसा बूड़ गए सब हमारे। बूड़ जाए, बिलाए जाए, जो का माई के ले आए खियावत आओ, नहीं के ले आए खियावत। अरे हम क्यों गुनाह खियावत है, उन्हन झगड़ा लगाए देहेन। झगड़ा ना लगाए दो, उन्हन सही बोलत रहेन। अरे तो तू एक बताओ, उनका देखे रहो, कबो जाना तू? का वो झूठ बोली है? आय? अरे झूठ बोलत हवे। अरे वो सरासर झूठ बोलत है। ए बनन, तू तो दूध के धोवा बाटा, तू तो सत्य बोलत हा। अरे हम का बताई, हम कहा थे उन्हन झूठ बोलत है जिन जा। अच्छा, तू हमका जिन बहाना बता, चला तो तोका खुनवाउब आज हम। हम तोहरे जाब ना घरे, सारे सब बकलेट हैं। तू तो बहुत रईस है ना, वो सारे सब बकलेट, हाँ। हम कहत ही अपनो जिंदगिया हमरो जिन खोवा, कहाँ जाती है? जाब। काहे जाबू? काहे ना जाब? तू चाट चाउमीन बिना जाती है? हाँ, जात है, चाट चाउमीन बिना जात तू चला, तोका जितना खाबू उतना खिया दे। तू धरे रहा वही। तोहार चाट चाउमीन हमका ना चाहिए, ले जा वही अपने नानी माई खियावा जौन यहाँ। अरे हम खियावत केउ ना रहे, उन्होंने झूठ झगड़ा लगाए दे हैं भाई। हाँ, उन्हें झगड़ा तो लगावता है, इतने में तो तू ही सही बोले हा, तू ही तो सत्यवादी हा। अरे और सब झूठ बोला ना तो है ये यहाँ। हुआँ नीक सूख भूसा भरत रहे, उन्होंने आज जानो झगड़ा तोका लगा दे, उन्होंने घर फुक्का ना है। एक तब तू ही तो रईस हा। अच्छा, हट जाए, हमार मूड ना खराब करे, एका बताए देत ही। जा, ठीक है, जा तो वहाँ दो चार दिन रहू, चली आऊ। ना आऊ, काहे आऊ? अरे चली आऊ, का करबू हुआँ रह के? तू चला जा इज्जत से, बताए देत ही। हम जात ही, हमका जाए दे, हमार मूड ना खराब करे ना, ई भाई मारे लागत हो जाबे सही। इतना रिसियाई गया है? हाँ। मतलब वो सारा प्यार भुलाई गया? हाँ, और का भुलाई जाबे अब एको चूर ना रह गया? ना है। भाई भगवान की दूसरे सारे पिचालिन के रहे दे। लेकिन कहत है चली आऊ दो चार दिन में। बोले जी ना, यहीं से चला जाए इज्जत। दो चार दिन में चली आऊ। घरे। भौजी नमस्ते। नमस्ते जी, कहीं चली हो दीदी, बहुत गाँव में चली आवत या। का करी, उनका दझरू क नाती क बहुत आदत खराब ही है। का भा? ओ दूसरे मेहरारू चाट चाउमीन समोसा खियावत, हाँ बतावा, इतना हमार दिमाग खराब भा बाटे। आगे ताई केतना? ना का हम बताई, हमार जीव भी जाए के बा, हम घरे में रहब होब ना आया। देखा दीदी, ठीक है, ला कुर्सी पे बैठा, पानी वानी पिया, तनिक बैठा, बतावा, ताकि अम्मा आवत ना तो आ जाए, बताई तुमका, हम बहुत उपजाई नहीं है, जो ना हमको बताई जाए। अरे बुआ, आइयो, नमस्ते। नमस्ते, खुश रहा। कैसे आओ? कैसे आए, पैदल आवत है, जानती है, ये गर्मी में दिमाग खराब भा बाटे। हवाई जहाज पे चढ़ के आए हैं बच्ची। आ तू हियाँ मुँह देखावे चला आया? अरे तोका हम समझावे आए ही, यो घर तोरत है, काहे तू भागी आऊ जानत हो? तू हमका का समझाउबे? देखो हियाँ हमका पिछुआ पिछुआ चला आया, पैदल घोड़े में जरा चली आए। कहाँ रहे इतनी देर? अब बहुते मान तो भाई पहुँचे ना, इतना पानी पिए पाओ ना, कुछ नहीं। देखत तो है, अरे इनका हम वही पिछुआए ही, रोकत ही, समझावत ही, ए जानती है, दूसरे कहें, दूसर के बता दे, इसकी चाट फुल्की खियावत है दूसरे के मेहरारू के, ए रिसियाई गई। अरे को घर तोड़त है हमार तो है, बतावा कौनो तकलीफ है तोका आज कहीं? हम आऊ कबो चाट चाउमीन ले आया, खियाया है? अरे तो तू कहबो ना है बहू, फिर जब जावा जाए तो खावा तोका ना जनाए के चाही, हम कही तो तू हमका ले आओगे चाट चाउमीन खियावा। दरअसल का है बे, थोड़ा पैसा कौड़ी बचाए, पहले घर दुआर गाड़ी घोड़ा बनाए लेंगे, ये तो पूरी जिंदगी लाग रहे चाट चाउमीन, यही चक्कर में लाग रहे हैं। माता जी, वो तो ससुराल कौन है? ये यार भैया, ये पहुँचे हैं, चला हम घर है, पहले तो पहुँच गया। ये? चलो ठीक है, चलो ठीक है। चलो यार। ये है भैया। चिन्हत नाहीं गायब। के का? हमका चिन्हत नाहीं तू? अरे जब देखे होई तो चिन्ही, नाव सुन के आवत है। आओ बैठा अम्मा, अब पूछत पूछत हम आवत हई। तोरे ससुरारी आइए, पूछत पूछत। चले तोरे घरे हम। हमरे घरे का करे गए रहे? मेहरारू हमार रिसिया के भाग गया बा। हम खुदो के मनावत मनावत हियाँ आए ही। तो हमरे घरे का करते रह जाए? का मेहरू के है? अरे यार, देखत ना तोरे अखिए बताओ, नहीं पकड़े कि नहीं पकड़त यार ए, तोरे। है कि वो तो और क्यों रहा, क्यों रहा? अरे यार, के और क्यों रहन, और क्यों रहन? अरे यार, तोका ई बतावा, और क्यों रहन, तोका देखात ना, ऐसे लंबी लंबी खड़ी खड़ी ए ना है। भाई। हाँ। ए ना भाई। हाँ। हाँ। लुपुर सांगड़ा ले, हाँ, चल पर हे रे। जेकर किया है। इतनी आदत इनके खराब है, जे हाँ, पैसा वाला के बताई। अरे यार, तो हाँ, हम कौन पैसा ले ही मोर भाई? हम सब्जी तब लाई थे, पैसा ये दे थी हमका, खुदे जा सब्जी ले आवा। अरे यार, चाट, चाउमीन, फुल्की, बर्गर है, जो हाँ, सब्जी पैसा पूरा 1000 रुपया है, बाकी करे यार। अरे यार, जब पैसवा दे के भेजत यहाँ तो तोहरे खेत लेबो तो नहीं करी, हम तो नगद लाई थे। कैसे ना लौटे? अरे यार, के के, ई बताओ पहले, के के लाई सब्जी हम? के के? अपने कहीं मेहरू देत रहे, लगे लगे। अरे का हमरे 20 मेहरारू है? का? तू हमका कपिल शर्मा समझता है? हमें लगे लिया गया है तू, कहू जाए? अरे यार, का झूठ बोलता है यार? का झूठ बोलत है का? अरे यार, इहे दू जने और लगाए हैं, तब तो हियाँ पहुँच गए हैं। अब तू लगावत है, कहाँ पहुँचे ई? तो कम हेरत हेरत आवत है तोहरे ससुराल। अरे यार, हेरत हेरत आवत है, सब तो हमका काहे लख ले है यार? हमार पैसवा दे, हम जाई कर। अरे यार, तो कहाँ पैसा यार, बताओ कहाँ तू? तो लइया खियाए फुलकिया उलकिया। अरे यार, फुलकी, तो बताओ, फुलकी ला रहे घरे? हमका का ला रहे हो, झूठ बोलत हा का? अरे, सब झूठ बोलत हैं। इतनी देर से बैठ के। सब क्यों झूठ बोलत हैं? इतने में तो सत्यवादी भाई, और सब झूठ बोलन त पैदा भए नहीं। देखत यहाँ का का झगड़ा लगाए देती यहाँ सबको आया देख ले अम्मा, इनका इतनी आदत खराब है कि यहाँ तक मनई आके पहुँच के आग लगावत हैं, ये झूठ बोलत हैं। और खवावत हैं दूसरे चाट फुलकी, कहत हैं, "हमारी बेटी, हमारी बेटी वो खवाए हैं।" अरे, हम एक चीज बतावा, हम सब क्यों बना दिए नहीं, इनका चीज है, दो पिचाली मिलन, हम सब गए भूसा भरे, दो पिचाली मिल गए, एक ठिया कहत है, कसो एक यही, हमके माँ मेहरारू वही, तो कहत है, उ के रहन, अब उ पता नहीं के उ सरवा झगड़ा लगाई, एक ही साइकिल लेहे मिल गया, उ आग लगाई दी। एक चीज बतावा, दिना भर इनके सथवे रहत है। हाँ। तू हमार पैसो दे दे भाई, चली चाह घरे में बता दे। अरे घरे में बैठा, अब कहाँ रह गए? अब रहे नहीं देता। लगा तो दे गया सबको आज। मतलब हम कहो तो हम उधारो दे, खियोबो करी, ओकरे बाद का बताया जी घरे, जब हमार पैसा बाकी है, अरे यार, हम कब कहे तू हम उधार दे, कब कहे बताया जी? हे, चला, तू इनके चक्कर छोड़ाओ, चली घरे। हट जा यार, चला, चली। चलबू? जब पैसा में जाए यार। इनका देखत यहाँ नाटक करे यहाँ। अब का करे नाटक, नाटक बतावत है, देखत है तोहरे कर्जिया हियाँ ससुरारी तक पहुँच गए। तब हम अभी से तो हम अपने बिटिया विदा न करत तोहरे। हाँ। जा तू बाबा रास्ता पकड़ा। चला बच्चा, तोहका याद करब। हम आपन खिया।